ए सासू झगड़ा जिन मचावा, बलकी अलग कई दना। अरे थरिया लैला, बटुला लैला, बलुक करे छुलिया लैला ना। मोरे नैहरे के कुकर हमरे वरिया कई दना। हे सासू झगड़ा जिन मचावा, बलकी अलग कई दना। चाहे केतनो काम कैली भैया लोग बहिनी लोग, लेकिन हमरे बूढ़े मुँह दिन भर फूला रहत है। सोचेनी खाली काम करें, आराम ना। या ढेरिया गोबर का ही हमरे नाव लिखा है। अब तो हम यह सोचित है कि बूढ़ा हमरे डाल डाल तो हमहू भैया पात पात। वह सतजुग का सास हुआ तो हम कलजुग का पतोह। कुछ नहीं पात अब गोबर। सबके पतोह मूड़ा दे दे, उनका पतोहिया यस, उनका पतोहिया वस, दूसरे के पतोह बड़ी नीक लागत ही, अपन बेकार लागेली। जाओ अब दूसरे का पतोह तू बयान करो, अब मैं चलूंगी अपने दिमाग से। अरे मैया रे मैया, ऐसन कलीनिया पतोहिया न दिहो दयु केहू के। दुइयो सलिया आए ना आइबे दादा, हमरे बेटउआ के अपना लिहिस। कसमा कइ लिहिस बेटउआ के दादा, हमरे कसमा। उहो दहिजरा हमारे एक बात नाई मानत दादा। तो अबर बरात जाती बुढ़िया बेचारी। जब बियाहवा नाई होत रहा तो गौवा वाले कहन के बेटउआ बियाहवा नाई होत था, अब होई गया तो ऐसन कलीनिया पतोहिया आए रे दादा। ललका के बूढ़ा नाई हुआ। अरे तो जनते है, लागत है कि सास पतोह मा कुछ बाझा है। हाँ तो कहत जात नहीं कि दुइयो साल आए नाई भे लड़को कसमा करी ही। होई कुछ बतकही उनके घर का। अच्छा तो हम जाइत है। हाँ जाओ। देखो सड़िया अच्छा नहीं है, बढ़िया मस्त कलर है पैकेट वाला, महंग है हो जाने हो। अरे तो हम ही लाही, हम नहीं जानी था। अच्छा तू गेस करो कितने तक का होई? ई कम से कम कहे नहीं 3000 से कम के नहीं होई। अरे वाह, एकदम तहार अंदाजा सही है। अरे बाप रे बाप, ओ देखो हम गल्ली गल्ली घास काटी, अपने मेहरारू 3000 के साड़ी पहनावत है। एक पूत सरौनो रहे, महतारी बाप के लेके कांवर बहात रहे, एक ठो ई हुए। रह, अब बताई था। हे, हे, तनिक सड़िया हमरे हवाले करो तो। अरे अम्मा, आवा, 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 समोसा खा ले। तही का गोरत रहन धाई का। अच्छा, तो मने तू हमही क उल्लू बनइबो हो? हाँ? हमही तू उल्लू बनइबो? 9 महीना तुहे सियन, पखियन, ओन्हे माई कत्ती पैदा किहन। 3000 का साड़ी ओन्हे पहिनावत हो। साड़ी हमरे हवाले करो, हमहू बुढ़ौती में 3000 का साड़ी पहिनब। अब हमार चली चले का बियाला है, हम अपन शौक ना पूरा करी। ओ देखो अम्मा, बुढ़ौती में तू का करबू इतना महंग पहिन के? तोहरे ऊपर नीको नाई लागी। देख रे बाबू, देखे, देखे, ओकर करियाजा देख तनी। आ तोसे दहिजरा हम का कही, त खुदा लाख का 3000 का पहिनावत है। अम्मा, वो 3000 का नाई हुए। अब्बा खटियावा सही ढकेल ले, हो जाए ढमला गिरबू। हम नाई सुनन, हाँ, यही खड़े खड़े। कह दियो दिया, हम का पहिना 3000 का। काय हरिया ताकत हो? अम्मा के नाई नीक लागी, कह दियो। दहिजरू नहीं का, कुछ बक्कुर नाई निकरत है तोहरे। मेहरारू मिठाई का महतारी तिताई गए। तोका तो सोचे के चाही, महतरिया हमार मरे वाली ही, महतरिया पहिने नीक नीक। वो तो माई नहीं के ढेर दिन तक जीहे तोहरे साथे। ओ देखो, जिंदगी केहू ठिकान है, अब आज सांप डसले मर जाई हम, कवन भरोसा? ए अम्मा, अब केहू नहीं कहे लायक कि के कितना दिन जी, हैं? अच्छा, देबू कि नाई देबू तू, कि छोड़ ले आई? हे, दे दो, अम्मा पहिन डारा। हम बाऊ नाई देब। देखियो, देखो, देखो, कैसा हमार घर लंका कई दीस। अब हियाँ का कई दिन होत है हमरे घर में। अम्मा नाई कहत ही देव, तुम तही मान जा, बूढ़ पुरनिया है, वो नहीं पहिने दे। ए, वो तोहरे लिए जवान ही, तो हम अपने बुढ़वा के लिए जवान है। तोहरे नजर में बुढ़ा के तहार महतारी हो, लेकिन अपने बुढ़वा के नजर में अभी हम हीरोइन से कम नाई है। ना दिया बुजरो, हम अपने बुढ़वा से मंगाई 10,000 का साड़ी। अब चलो, कंजूसी कई कई मरी थे कि चलो हमरे बेटा पतोहे के आगे राज रजी हैं, इन्हीं लोग का कुल हुआ। अब जब तहार मेहरारू अपने मन का चलत ही तो जाई तो अपने बुढ़वा से 10,000 का साड़ी मंगाई के पहिन के मटकब। का उपाय, कुछ मिला तुहैं? का हाथे आए? अम्मा जौन अपने खजाना में जमा करे रही, ओमे से 10,000 निकरे जात है। जानियो, अम्मा के मरे के बाद कुल हमरे ही लोग के रहत, बैंकों में बाढ़त पहुरत, जोली जीती। जाए दो, कल किसने देखा है? जौन आगे है तौन देखी कि चली 10 साल का संती आजे सोची, खरीदे दो, पहिने दियो, पहिनती नहीं। या पतोहिया, पतोहिया रे, ला दे पतोहिया 400 रुपया, जाई मछरी ले आई तो। तुमको हम मछली बनाने खाने लायक दिख रहे हैं? देख रहे हो, चश्मा लगाए हैं। नैहरे बाप तोहार बेचे लोहा, लक्कड़, प्लास्टिक, टीना, और तू हियाँ बैठ के चश्मा लगा के बनो सोनाक्षी सिन्हा। रुक जा बुढ़ऊ, तू ऐसे नहीं मनबो। रहो, रहो, ई बैटवा लइके, रुको, रुको, रुको। अरे बाप रे, भागो, ई तो बिगड़ गया हमरे ऊपर। अरे भागत, भागत, रुको, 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 अब बैटवा से पइबो चाटे भरे। अरे दादा रे, भागो। कहाँ भाग के जाबो, रुको। बाप रे बाप, इनके पतोह हुआ मुश्किल है दादा, बैटे लइके अपने बुढ़वा खदिया रथी। अरे भली भइल तू अपने बुढ़ऊ का बैटवा लइके खदिया रथी हो। अरे तू नाहीं जानती हो, हमरे बुढ़ऊ हमसे ऐसे ही दुसरिया तिसरिया हरदम 200, 300, 400 ऐसे बहाना से मांग मांग पैसा ले ले जाना। और अब मछरी कहे रहे, 1 किलो मछरी के दाम ले लेता और से लगता एक पौआ। अरे तो मने का बैटे लइके दौड़ा। अरे ढेर तू ना बहुत उनके वर से लागो। एक दिना कहत रहे कि तहार बहुत जमता है कटौना वाली से। कहत रहे कि कटौने वाली तुहा सिखावत पढ़ावत ही। हाय रे बपई, तहार बुढ़वा ऐसा हम्मा कहत रहा, मने हम तुहा का सिखावत पढ़ाइत है। नीक भई तू दौरियो बैटवा लइके। उनके मोछिया जौन बार बार हो झार लिया रहा, और जौन दुई बार मुड़वा में है। मोछ पाकि गए, बार रंग का जवान बना था। ऐसने बूढ़े के नीक करियो। हाँ, मने बताओ दादा, ई राह ना आवे कब्बो। हमरे ऊपर तो कलंको लगावत हवे। लाओ 400 रुपया कहे रहन। अरे तू 400 रुपया की बात करत हियो कि आज डैनिया पतोहिया हमार हमा बैटवा लइके मारे दौरिस। अरे तो हमसे तू मिला उला आज बंद कर दो, जाने कि नहीं? आपन मरद हम उल्लू बनाए बनाए और तुहा लइके कांवर बही था। तू हमें धोखा दिया था। कहे रहन आज 400 रुपया लइके आयो तो आयो। अरे तो दिया भाई नहीं कि मछरी के बहाना मांगत रहन। कहा थी आए दिन तू हरदम बहाना से मांगा लो पैसा। घर ही में हीरोइन बनत ही चश्मा लगा। अब जब तक तू हमें 400 रुपया ना देबो, हमसे मिला गुलाब छोड़ दे। हाय रे बपई, ई तो बुढ़वा का बटौला वाली चक्कर चलत है, इनके पतोहिया कुछ मालूमे नाहीं है। नहीं हमार करेजा, अइसन ना कहो ही, हम तुहसे नाहीं मिल पाइब तो नाहीं जी पाइब। कोरोना काल मा हमार मेहरारू मरि का गए कि हम तुहीं देख देख जियत हई। तोहरे नाते तो हम बुढ़ौती मा अपन बार रंगे लागन। तो इहो जान लो, हमार मरद जवान है और हमहू कोनो बूढ़ मरद राखे के शौक नाहीं है। अरे तो हमार तहार सच्चा प्यार है ना। जब तुहसे खर्चा पानी मांगी था तब तू बीचों में पतोहिया पतोहिया करे लागत हो। अरे हमार रनिया, तू तनिको ना चिंता करो, मना कहत तोहरे नाव बीघा लिख दी। नहीं ना, हमरे नाव बीघा उघा ना लिखो, गाँव गोहार होइ जाई, हमर रुपया पैसा दियो। अच्छा, हम कौनो ना कौनो इंतजाम करके जरूर दियब। भाग लो बाऊ, ना अब देख लिहन हम। अब तू हमरे निगाह से होइ जाओ ओझल, जब 400 रुपया लेके आए तब हमसे मिला आयो। अरे थोड़ी देर ऐसे देख लेवे दियो। नहीं, कुछ नहीं देखे खाए, देखे दियब तो तू ऐसे फ्री में देखबो हम हरदम। नहीं गयो? जाइत, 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 हमार बटोला वाली जाइत। आओ, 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 ये लगाई दी खसिया बाल दे रे। नहीं रे अम्मा, अब्बा हमार मेहररुआ हमें देख ली तो बोली। अरे मार दी तुहे गोली, इतना डरात हो? हे बेटवा सुनी, हमरो वाली करा करी, खाली अपन मेहररू वाली ना करा कर। नहीं अम्मा, हम बाबू अपने मेहरारू के बात मानब। ई का करत हो? तू घास तो नहीं बालत हो? आई गई तू, मने चौवा चांगर कहूँ बाटा है, घसिया बाल दी तो का है? एक खोच, एक पसर दूध दिए थी तो घर भर खात हो। हम बुढ़ौती में इतना मेहनत करे ही, बाल दी तो का होई? आज से खाना अलगे बनी। चलो घास नाय बाले खाए, गाय भैंस अम्मा कोर। अरे हे कहाँ जाते रे, कहाँ जाते, बाल दे। ई तो दहिजरा पक्का मेहरारू दीवाना होई गया है। अरे हम वही अपने बुढ़वा टुढ़वा सहारी है, बुढ़वा नीके हुआ तो काहे घरे बिगड़त। आ गए हो तू, हरदम लोटा लिए घूमत फिरत हो। अरे चला गए डोल डाल। हाँ हो बुढ़ऊ, तू दिन भर हक गो। कही तो घसिया लगाई बालो। का बुढ़िया नरक करे ही रे, हाँ? ए, हम चौवा चांगर छोड़ देब रसरी पगहा। भाग जाई जहाँ भागे खोई। अठू पूत पैदा होई गया, उसे दहिजरा से कहें घसिया बाल दे, ओकरे तनिको दया ना लग, बुढ़ौती महतारी इतना परेशान ही तो लाओ बाल दी। आए जुल्फैया ओका लिया लइके ओकर मेहररुआ। और ऊपर से बुढ़ऊ तुहू नहीं बाला चाहत हो। कही तो हम लगाई तू बाल दियो। अरे तो बुढ़िया आराम करे दे तनिक भर रे, अभी खेतवा सान है हाफी था। तो हम 22 साल का जवान जानत है। और बुढ़ऊ तू हम 18 साल का जवान हरदम जानत हो तब नहीं। यही बुढ़ौती में हम इतना हिम्मत करे रही था, कहाँ से हिम्मत जुटाई था? हले लियो, जाओ कइ लो सब है आराम, हमहू जाए था आराम करे, नाई कटी घास आज। ये तो तोहरे छोटकी बहिनिया लायक एक लड़का बड़ा नीक देखे है, कहो तो बात चलाई। हाँ, तब चलावा जाए, पटरिया जाए तो ऐसो कह दी है हमरे बाप बियाह करे लायक होई गई ना हमार बहिनिया, हियरा था 2 साल से। देखो काटी आई चोरी चोरी घास। ए बाबू, अब दोनों जनी इकट्ठा हो गए, बोलो बतुआ, हम जाए घरे नहीं, हमरे बुढ़वा अब का अब जून होई गए है, पहुँचते जू काट की है। अरे भली भाई, बुढ़वा कहू तब होश होई गए। ऊ का होश होई गए भली भाई? अरे दादा, ई तोहरे बुढ़ऊ बटोला बहुत चक्कर चलत है, ये बहिनी अपने काने सुनेन हो, कहा थी 400 रुपया कहे रहन, नाई लेके आए हो, हमसे बोलो ना, हम तुहसे बात नाई करब। और हमार मर्द जवान है, बुढ़ौती में तुहे राखे के हमें कौन शौक है? और तोहार बुढ़ऊ कहा था, अरे पतोहिया से मांगो तो बड़ा हिसाब ले थी। हाँ रे बाप, तब आज बुढ़वा हमरे हमसे 400 रुपया मांगत रहा, मछरी का बहाना कह के। अरे दादा रे दादा, अब्बे जाए था आज बुढ़ऊ खबर लिया। अरे बहिनी लिहो, लेकिन देखे हमार नाव ना लगायो। अरे तहार नाव काहे लगाई है, तू ही बताओ तो तहार नाव लगाई दी है, तहार नाव ना लगाई। अरे तब बुढ़वा हमसे हमेशा 200, 300, 400 ऐसे ऐसे मांगत। अरे हम तो दादा सुन के थर्राए गन भागन वहां से। अरे बहिनी भली भाई नीक करी बताई दियो, ना बताए होती तो हम जनबो ना करी ती रासलीला। अच्छा तो हम चली थे ना बतुआ दोनों जनी, अब सुन लिहन तो हमार तनिको मन नाई लागत है। जाओ बहिनी जाओ दादा, का करबू, उनका हम बुढ़ऊ कहीं बुढ़ौती मास्की छोड़ाई लेब। लियो, लियो हमार रनिया, अरे हम एक जने सुधार लेके आन है, लियो धई लो चोरवा ब्लाउजिया में। अरे वाह, 400 मांगे रहन, 500 लायो। धई लेहन ब्लाउजी में। अरे बाप रे बाप, अरे हमरे मर्दू आवत हो। आवत है पिछवा, हाँ? हाँ, हाँ, पिछवा है दादा ई। अच्छा लाओ रुको तो, लाओ तू अपन हथवा और झुट्ठो झुट्ठो लाओ तोहार हम हाथ बैठाई। केहू का बिस्कुला रहत है ते हमसे बैठवावे आवत है। अब जान जइहें कि बिस्कुला होई मेहररुआ खतवा बैठावे यहाँ। हेलो लियो। आह! अरे, अरे, ऐसा अस्थिलई में खड़ी रहो। इतना बढ़िया अंगूठा, अंगूठा फोड़ दी थे केहू बिस्कुला रहा था हथेली वथेली, कितने जुरते है काम करे लागत है घंटा बाद। अरे दादा रे। आह, ओह। बस, बस, ऐसा, हाँ, हथेली में खड़ी रहो। और सुनो, थोड़े का नमक और गरम पानी गुनगुना कई के और वही में हाथ डार लिहो 10-15 मिनट और नसिया उसिया नरमा जाए हाथे का। तब अपने मर्दे का हाथ गोड़ दबाओ, चाहे जितना सेवा करो, एकदम फुन्न होई जाबू टनटनी। ई का हुआ था? अच्छा तो हम चली था, एक जगह से और फोन आया हो, गाँव में जाए हाथ गोड़ बैठाए दी, एक जने गोड़वे बिस्कुल गया है। जाओ, जाओ, चला आयो, भले वक्त पर हथवा बैठाए दियो, आरामवा मिल गया। उहे गरम के पनिया में हथवा डारे रहो, नोनवा के घोलो, बहुत सही हो जाई, नरमाए जाई। का हुई, का होत रहा? अरे का होत रहा? जब होत था तब पकड़ के नल्ला दाब दिया करा था, दुनिया भर काम लिया था, एक एक खांची कपड़ा धोई थे, बर्तन धोई थे, खाना बनाई थे, पिसान सानी थे, मसाला पीसी थे सिल पर, तब नल्ला पिराए नहीं लागी। ये तो कहो बेचारू आई गए टाइम से बैठाए दही। अच्छा चलो खाना डरियाओ खाई। बच गए। आह, बहुत बढ़िया चाह है, एक घूंट पिए ना, मना कहते चपर चपर पान लाई मुहा करी। अरे एक घुटवा चाहिए हमरे बूढ़ी बूढ़क दे दे रे पतोहिया। जब बांट लिया तो तुहा कहाँ चाहिए दे दी? हे ठू गिलासा ला तोहरे संती छान दी हो। अरे दे दियो अम्मो बप्पक दे दियो ई। जवानी पहिया हम भूजे ही दुनिया भर और बुढ़ापा में भूजा चाहत ही। अब हम बदला पूरा करब, अब हम उन्हें भूजब। देखा तो बुढ़ऊ, देखा तो एकर बात कही। तब बूढ़ा तुहसे कहत रहन कि जवानी महिया इतना पतोह के ना सताओ, नाहीं बुढ़ौती में सताई, तब तुहू तो नाहीं मानती रह्यू। अब अघाओ। बुढ़ऊ का तो मन कहत है दइ दी, लेकिन बूढ़ा तो जहर दियो मन कहत है। अरे ऐसा ना करो, जौन कुछ जवानी सताई अम्मा हमरे सताई यार, अब बुढ़ौती में तू सता का आपन बुढ़ौती खराब कइ लेबू। ऐसे मनई का जो एक कप चाय दे देब ना तो हमें पाप मिली। ना उनके अंदर दया है ना दरिया, इंसानियत नाहीं है। अरे हो देखो, हम गल्ली गल्ली घास काटी, बाली, चौवा चांगर सम्हारी, तब दुधा चैया पिए थी। जब हम मरब ना तब थाह लागी बुढ़िया कितना सम्हारती रही। देखा था, अब हम बनाई चुनाई थे तो परपरात ही। अच्छा छोड़, चहिया ना दे, वकील तो चौरा बढ़ाए दिहे बा टुलो। जाने, हमरो संती बुढ़ऊ क संती, और पूरा फुलवा गोभिया काट डारे, तरकारी भात हमरो दुइ जने खा, और रोटिया मिल जात और अच्छा है। हम नाई बनावे ना है, केहू के संती। अब जब हम बांट लिहे ही तो अपना दुइ परानी संती बनाई थे, उहे भिनहो खाब, उहे सझो खाब, सूत जाब। हे, का तू मुँह ताकत हो? ले आओ गिलसवा दे दी चहिया। हे बुढ़ऊ, अब ये बढ़त चली जात ही। आज से ताला कुंजी बंद, चलो रिकाबगंज। अरे जानत हियो, अम्मा जो तो ताला कुंजी मार दी ना, तब अंजा पनिया कहाँ से निकरबू, अब कहाँ से खाबू तू, जौन इतना अदरात हियो। चलो बुढ़ऊ, चलो, डेहरी डुहरी में कुल मा कोठरी मा ताला मार दी, एक बूंद अनाज पानी ना पावा। हे हाँ हो, हमसे बहुत बड़ी गलती हो गई, यहाँ तक तो हमारा दिमाग में नहीं पहुँचा। हाँ तो एका जान लियो, अम्मा बप्पा खात हियो। सही कहो भला भाई, अब हमार अकिल ठिकाने आई है। हमरे तनिको नहीं सूझत रहा कि इतना लंबा इतना दूर तक सोचबे नहीं किहे रहन। जाए तो माफी मांग लियो। हे अम्मा, अम्मा माफी दे दो अम्मा, बहुत बड़ी गलती हो गई, हम कुछ सोच समझ नहीं पाए रहन। चलो अच्छा, कौनो बात नहीं है, अबहीं उतना तोहरे लोग का ना सोच समझ के उम्र है, तो चलो माफ कर दिहन। ए बुढ़ऊ, मफिया हमसे मांगती कि तुमसे हो? माफ कर दिहन, तू लल्लात हो कुल खाए कती ना, जौन कुल बनावत ही। अरे नाही, माफ कर दियो, बेटवा पतोह है अपना हुआ, अभी वन्हन का उम्र इतना नाई है, कौनो हमरे तोहरे कस बुढ़ाए गए कि खबीस होई गए, अभी सीखते सीखत, सीखते सीखत, सीखत रही हैं, तब अकिल होई। अम्मा माफी दे दियो, अब हम बनाई तो तरकारी भात और रोटी होई गया है, अम्मा खाओ नीक से, वो देखो पैकेट हवा मसाला कुल बढ़िया चटक के बनइबा, भुरभुराई का ढेर कुल तेल डाल के, अब बढ़िया गोभिया भूजब। और दुधा हवा चहिया? अरे अम्मा, चहिया चिंता ना करो, अब हम अलग से चाह बनाई तो तुहा कती बप्पा कती मलाई मार के दिया अम्मा। लेकिन बताए दो अम्मा, गलती होई गई हमसे तो माफी दियो कि नहीं? जा अच्छा, माफ कर दी हम। चलो हो बुढ़ऊ, चलो खटिया बैठी, अब मलाई मार के पतोहिया चाह लाई। चल बुढ़िया। देखो बुढ़ऊ, बुद्धि लगा ली हन हम। हाँ, हमार बुढ़िया तैसे जी हमरे साथे, हमरो मौज रहे तोरे नाते।